बहिनी, और बताओ, हाल चाल ठीक है? हाँ हाँ बहिनी, ठीक बाटे। और बहिनी, मालिक वालिक का करत हैं तहार? हाँ बहिनी, सब ठीक बाटे। तू बताओ, खेत बारी, पसपैया, लड़किया बच्चे सब मजे में हैं? तब और बहिनी, कुछ सब्जी उब्जी बोए ओए रही अबसी? कहाँ बहिनी, मौकवै नाई मिलत है। घरहिन के काम में छुट्टी नाई मिलत, कहाँ जाई साग सब्जी बोई। अच्छा तो बहिनी ठीक है, जब केउ जाए लागी तो हमरे खिया बहिनी एतना कटहर, एतना कटहर लाग है कि तुसे का बताई। जब केउ बहिनी जाए लागी तो दुइ तीन ठो तूर के पठाई दिया बाई। अब बहिनी बड़ा नीक नीक सुन्नर सुन्नर कि तुसे का बताई। मन कही अचार बनायो, मन कही गलका बनायो, मन कही जौन बनायो। हाँ हाँ बहिनी ठीक है, पहुँचाई दिहु। अय्यो मोर मैया, अरे जाके भतार काटी के देखो दादा, हाँ, ये हमें सबका नाई दिया थी कहियो खाए कहीं है। अब देखो तनी फोन कई कई के पहुँचावत ही भतार काटी। अरे हाँ मोटका जिज्जी, अरे तनी यहाँ के देखो जिज्जी, अरे हुआँ दिया थी फोन कई कई के, अब हमें सबका एको दिन नाई कही से कि ले ले जाओ खाई पी ले तुम सभे। तब जिज्जी, अरे यहाँ के देखा थी, अरे यहाँ के लागत है हमसे सबसे गर्ज ना लागी जिंदगी में यहाँ। ये जिज्जी तैयार हुआ था जोधरी हमारे, और जो यकरे मुँह पर एक ठू परी गा तब कही वही लागे। ये बहिनी, हमहू अब से अथरबन घुइया बोयन है, जइना भतार काटो हम दई दिहन को तब कहियो, मिर जाइए से तरस तरस कहिए। ऐसा है, ऐसा हम गौवा टोलवा चमरवा में सब जगह बाँटब, अब नहीं घर बराई भी नहीं घर। अरे ठीक ठीक बहिनी, जतना कहबो उतना दई दिया बे हो। हम गाँव आम नाई दीत है केहू कहिया, कौनो भतार काटिन का नाई दीत है। कुल खाई लेथिन, पेली लेथिन, पता नहीं छेदो कई दिया थिन कि हमें ना निक लागत है, कहिया हमें ना निक लागत है। तो कौन जरूरी कौनो कहिया दे कहिया। अरे वाह, देखो जिज्जी, का कहा थी भतार काटी। अरे नाही नाही बहिनी, तू जवन बात करत ही हो। अरे मोटका जिज्जी, पुरबहा, अरे मारो, भतार काटिन कहिया हम मुँह पर खाली नीक नीक बोली थे बस। अरे हम कौनो भतार काटिन का नाई दी थे कुछु। हाँ, वह हमहू कही है। अरे नाही नाही, तेज आवाजिया नाही किहा हन, मध्यम किहा हन, कौनो न सुन पइया तहरा आवाज आवाज। वाह लियो जीजी, अरे ई भतार काटी तो हमें सब केस गरियावत ही, और मुँह पर इतना नीक नीक बोली है, इतना नीक नीक बोली है, जान पड़ते घिया मा भेली मिलाई मिलाई पियावत ही हमें सबका। आई तो बहिनी, जै जस हम्मे दुइयन का गरियाई नहीं, आई तो इनहू जान जइया भतार काटो रंडियाऊ कि कौनो मनई खम गरियायन ना। अब तो देखो पुरबहा हमार कमाल अब। अब तू देखो, अब देखो इनके पिया जो यक्को कटहर रही गवा तब तू कहो। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, रखो, हमें बनावे दिया होत बाटे, और जाई रखाई वहू, नहीं तो कौनो टूट परी है दलिद्दर गाँव के जनता ही। चलो पुरबहा। कहाँ जीजी? चलो तो, आज जो इनका एक्को कटहर बचेगा तो कहियो। चलो जीजी, चलो। या मोर मैया, या भगवान हो, यतना कटहर, यतना कटहर, या दादा, तबे तो भतार काटी उतान बाटे, गार काटी पन मनाई ही। अय्या मोर मैया, अय्या हमार जीजी, अरे दादा रे, घोच्छा ही घोच्छा लाग है जीजी। आय रे बहिनी, ये जीजी, अरे हमरे बड़ा लालच लागत है हमार जीजी। या हमार जीजी, कहियो नाई दिहसी भतार काटी के लिए, तुम दुइ जने मुँह पर डालियो कहियो। आई भतार काटो नाई दिहिन ही, तो वहू के तो सजा पाई है आज। आज तू देख लियो पुरबहा, जब आज इनके यक्को कटहर बचाई, तब तू हमार नाव बदल दियो। तो जीजी अब चल जाओ। हाँ, हाँ, चलो, तू चलो, हंसिया लाई भाई। तब हमार जीजी वका काहे भुलाई जा पाई। पहुँचो तो पेड़वा पर दीत है। आओ रे भतार काटी, तू आओ रे। अरे नाई खींच जा फिर रे। भतार काटी हंसिया कहाँ रखिस रे? ये हमार जीजी, लागत है कि हम घरे भूलियन हंसिया। ए, कोनो ने तूरो पकड़ के इतना मोटा शरीर लेके आज कौनिया कामे आई तहार? अरे भतार काटा, जो हमें तुंदिया कट्टा थबू कटहरवाई बात है, तो हम कौन तूर ली? रुको, हम आई थे वहीं पा। खींचो जीजी, खींचो। ना टूटी हो। ई क्या हुआ हो, हमरे कटहरा पेड़ चढ़ी बाटी हो? हाय रे जीजी, वो तो लड़की आई गई जीजी, अब का होई? हैं? ये गाड़ी काटो, देखे हुआ हमरे पेड़ो चढ़ियो भतार काटो, अब भैया देख लियो तोहर सबके का हाल बनाइत है हम। ते भाग के लुका पुरबेवा, तब बताई हम। कहाँ जाई जिज्जी, कहाँ जाई? एक कटहर बीच में लुका तो अब हम बताई थे, लुका भी जल्दी भतार काटी, लुका जल्दी। ई तू हुआ मोटका जिज्जी? या बहिनी, हम नाई जाने ना तू ई करम करबो दादा। जाओ मोटका जिज्जी, बिलाए नाई गई, धस नाई गई तू, तुहे चोरी करत शरम नाई लागत? ये मांगे होती तो वैसे हम दई दीत। हम मोटका ना होई, हम मोटका ना होई दादा, तू हमें मोटका कहत हियो, अब तो और तहस नहस कई देबे हम। तब तू क्या हुआ मोटका ना हुआ तब? हमें पिपरा पैकी बरम होई, हम बरम होई। तोहरे घर मा एक मनई करिया धागा मा बांध के टटका कई के फेंका है। और हम तब से तोहरे घर मा रहित है, तोहे बर्बाद करे आयन है हम। और शुरुआत तोहरे कटहरे पेड़ से हम करन है, और कटहर के पेड़ तहार सत्यानाश कई देबे, तब तोहरे घर मा लगा लगइबे हम। और नाही तो तू जाओ करिया धागा हियर के, जहाँ से मन कहे जहाँ से हियर के ओका फेंक के आओ, और हमार पूजा दियो, और एक कटहर बड़की जिज्जी खिया रोज डेली पहुँचाओ, ना तो तहार घर सत्यानाश कर दियब हम। हम पिपरहवा पैकी बरम होई। हे महाराज, तोरे हाथ जोड़ी थे, तोहे गोड़े गिर थे, हमरे परिवारन का महाराज कुछ ना कहे महाराज। हे महाराज, हे बरम बाबा महाराज, हम करिया धागा जहाँ से कहबो हुआँ से हियर के हम फेंक देबे। बरम बाबा महाराज, तहार हम रोज पूजा चढ़इबे, लेकिन तू हमरे परिवारन का हमें कुछ न कहो महाराज, हमार कटहरो पेड़ो छोड़ दो महाराज। छोड़ब तो तहार पियर, लेकिन मोटका खिया तुहे रोज एक कटहर भेजवावे पड़ी, और जहिया से दिया बंद कर देबो, वही दिन से तहार बर्बादी शुरू। नहीं महाराज, अब्बे हम दो तीन कटहर तूरे के दिहा आई थे मोटका जिज्जी कहिया। महाराज, हमरे घर वाले का कुछ न कहो, हमें कुछ न कहो महाराज। अब महाराज, हमारे घर परिवार तू ही अब देखो महाराज, जितना कहो उतना पूजा पाठ चढ़ाई भम। हाँ, हाँ, दई तो आयु, लेकिन बगैर अपने हाथे से तूरे हम तुहे माफ न करब। नहीं, नहीं महाराज, तूर लियो, जितना मन कहे महाराज, उतना तूर लियो। हम कुछ न बोलब महाराज, जितना मन कहे सब तुहरे तो है। ठीक है, जाओ तो अब करिया धागा हेरो। आओ रे पुरबेहवा। देखियो पुरबहा, ये भतार काटो वैसे एको कटहर देतीन, यक्को न देतीन। अब देखियो, रोज एक एक ठो ढोए ढोए अपने लेके आई हैं दे हैं। हाँ जीजी। देखा तो भैया बहिनी लोगे, जब सीधे उंगली घिउ ना निकले तो उंगली का टढ़वाई लिया करो, और ना हुआ करे तो घिये पिघलाई लिया करो। अच्छा तो भैया बहिनी लोगे, छोड़ा ई सब परपंच बवाल। आप सभे वीडियोवा लाइक कर दियो, चैनलवा सब्सक्राइब कर दियो, और हाँ, कमेंट करे ना भुलायो आप सभे। हाँ, हाँ भैया बहिनी लोगे, ऐसे वीडियो पावे खातिर चैनल जरूर सब्सक्राइब कर लियो।